हेलो बाबू, काउ करत हया? हैं? का बताई यार, तुसे बहुत मिले के मन करत बा। आज हमरे घरे कोई बा ना, हमरे खेत में बेरन लगत बा, सब जने गए बेरन लगावे। आवा, यहीं मुलाकात होए हमरे घर पे। का बे मुस्किया डारत है, मार दिया के मोबाइल। बड़ा मस्त रील आवत बाटे। अरे तू रील देखबा जवान। बाबू। अच्छा ई बताओ, हाँ। रजवा कहाँ बा? पता ना यार, हमरो फोन नहीं उठावत बा। यार, उ जब ओका मिलाओ तब व्यस्त बतावत है, तब व्यस्त बतावत। हाँ। काल ओकर बर्थडे रहा, पार्टी काहे ना देहो से? हमें थोड़ी ना पता रहा है, फोन ना उठावत बा तो हम का करी? मिला, मिला, फोन मिला, देखो। ई सार जब देखो तब व्यस्त रहत है, तब व्यस्त रहत है। का फोन हमेशा व्यस्त। चलो चली मिलके आई। कहाँ हुए? घरा हुए और कहाँ हुए? चलो, चलो। आज कोई बेरन लगे थी खेते में, कौन खेते भैया ना, ना। आओ चली, चली, चली। चलो, घरा हुए। वहाँ देखो, वहाँ उनके बाबू आते, चलो पूछो, चलो। ए, ए बाबू, ए। का हो? रजवा कहाँ बाटे? रजवा, रजवा तो सबके साथे ना है ना? नाही, ओकर जोन बा मोबाइल व्यस्त, व्यस्त जात बा। जा राजू, नइके हम एक घंटा से गोरी थान खेते में हुआ, मनई लाग है, पानी लेके आवे, पानी लेके आवे, और तोरन से मिला, यस बही गए है भाई, तोहर बर्बाद ओका कइ दिया थे तोरन कुल मिला। आ, चाचा, तो सर का जनी कहाँ सार दिन भर मोबाइलिया हरदम बतियावा करत है, हरदम बतियावा करत, जब देखा तब। अरे, सबे, सबे दुदा मिला, वो व्यस्त जात बा। व्यस्त जात बा। हाँ, तोरन जा। अच्छा। घरा हुए सार होई, घर ही रहा, तो सबके साथे रहना तो घर ही हुए। ई बताओ, हाँ। जानत ही कहाँ बतियात है वो? चाचा, अब का बताई, कहाँ बतियात, कहाँ ना बतियात है। कहा तो हमें लेके कोई लड़की वड़की बा ना, झूठे से टियाए है, कहा तो। अच्छा। हाँ, हमें लेके शक हुआ था कि वो बतियात है। अच्छा, एक काम कर बेटा ना, हाँ। अगर सही से कहूँ हुए, अगर ओके तोरन कोई मिला यार दोस्त हो ओके, वैसे घुल मिल के जौन बा बतिया, अब बतिया ज्यादा जौन यही बा रहा था ओके लगे। तही रहा ज्यादा? अरे बाबू रे, फोनवे ना उठात बा सही तो हम का करी? अरे तो उसे मिल के, उसे घुल मिल के बतिया तोरन कुल मिला। देख अगर लड़की अगर ठीक ठाक होए ना होए, ओके सारे बियाह करा दी, दिन रात वही पीछे सार परेशान बा, से बढ़िया बा, ले आवे सार घरे मरा दी। हम, हाँ, चो देखी। सुनो, तू नहीं, तू ना चलो। हाँ। ये रहो, थोड़ी देर बाद आओ, हम समझाई, पहले देखी, हाँ। हाँ, बतियाता पूछी, हाँ। अगर पकड़ लिया बा कि नहीं, वो लड़की बतियात बा, हाँ। तो फिर पहुँचो अब भाई। ठीक बा, 10 मिनट बाद आयो तुम। अच्छा, घर आबा? हाँ, घरा हुए सार, घर ही हुई। चलो, तो चलिए, ठीक बा। तो 10 मिनट बाद आयो। ठीक बा, चलो। चल, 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 चल। चलो, ठीक से पता करो, अगर पता लाग जात कि हाँ सार लड़की से बतियात, हमार लौंडवा एकदम बही पार होइ गए बा सार, दिन रात वही लौंडिया के चक्कर में, वही लौंडिया के चक्कर में। अगर वो लौंडिया मिल जात, अगर हम तो देखी तो उससे हाथ गोड़ जोड़ लेत कि हे महारानी, हमरे लौंडवा के बर्बाद न करा, चली आओ घर ही हमरे रहा तो ज्यादा ठीक बा। चली देखी हमहू सारे गए कुल। ये भी वहाँ बतिया बा, तुम जाके तो आओ यार। वाह, सार बतियात बा। ये पक्का लड़की ना है, बतियात बाटे। खूब लागत है। लड़की से बतियात बा सार। चली का सीधा है? नहीं, नहीं, रुक, रुक, पहले देख लिया जाए ना। हेलो, आइबू ना यार मिले यार, बहुत मन करत मिले। मोबाइल निकाल, मोबाइल निकाली, वीडियो वीडियो बनाई ले। आओ। और एक बाबू हमारे आज का साइड से लगे दिए। कोई बाय बाय ना, जल्दी से आओ लेकिन। हाँ, मेरे बाबू अरे गए हैं बेरन लगावे, थोड़ा जल्दी करो आए, तनी आए के बहुत प्रॉब्लम हुई थी। अच्छा बेटा, बेरन लगाई हैं। हाँ, ठीक है, आओ, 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 अरे बाबू तुझे बताई। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, तोहरे बाबू आवा तो भाई। अच्छा बेटा, बतिया ले, बतिया ले, आज, आज इनके लड़ैया करवाई बाबू से। ससुर फोन ना उठावती, देखत है, देखत है, कैसे बतियात बा? बाबू सोना चलत बा हियाँ। अरे! ये का करत है? ये का करत है? भगवती काटो, ये काटो। चाची, धीरे बोला, धीरे। बेटा, उन्हें घूम देखा, कौन मेरे बतिया, इधर आ, झुआ, झका, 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 झुआ। वहाँ देखा तो कैसे बतियात बा। ये ताकत है, ये कौनो लड़की से बतियात बा है। ये कहूँ बतियात है भाई वो। व्यस्त बतियात बा। ऐसे रोजे करत हम तो जनते ना रहेन। अरे वो भाई कहूँ बतियात बा, व्यस्त जात बा, सबेरे से फोन पे चाचो आवते हुई है, चाचा मिला रे रही हमा। हाँ। हमसे कहीं जा देखा ओका काउ कैसे बतियात बा वो। तोरे सबन तो जान जान के हमें लागत है कि अरे नाही, जान के चाची, देखा, देखा, बतियात बा, तोरे सामने बतियात बा कि ना बतियात बा? देखा, देख, देख। हाँ, देखे तो भाई, अब का बताई? हम तो बहुत चट्ट परिहान, मारा जइहैं आज में, कूचा जइहैं। ए, आओ, चलो, चाची, पता चली का? चलो, चली का? हाँ, हम तो घर चलते हैं भैया। चल, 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 चल। हम घर ही तो चलते हैं। देखा चाची, क्या देखा बतियात है यार? क्या देखा? कहाँ भैया? दिन दिन रात रात भर। अरे माई, स्कूल के फोन आ रहा, गुरुजी फोन करे रहे हमरे। संझा, सुबेरे, दोपहरे हरदम भैया फोन, इतने मिनट फोनवा का नहीं उठावा था? अरे फोन कहाँ होत रहा यार? ई का बा भैया? का बा, कैदा मिलाए हैं? सवेरे 6 बजे मिला एक फोन, उनके व्यस्त जात बा चाची सवेरे से। दोनों जने झूठा बोला तो सही है। अरे माई, ये सब फोन ना करे रहे हैं। अच्छा, अच्छा, चेक कर। वीडियो दिखाई का? वीडियो इनके पापा के देखाओ, आओ जे तो पापा का। कौन वीडियो? वीडियो जो बना है, तू नहीं जानबा वीडियो, हम सब बनाए हैं वीडियो। वीडियो बनाए हैं। कौन वीडियो भैया? अरे, ये जोन बतियात रहे हैं। नहीं माई, ये सब झूठ बोला। अच्छा, जब हम आए तो वह करत रहे का? हाँ, वही तो। अरे माई, गुरुजी फोन करे स्कूल से, काहे पढ़त लिखत हो कि ना? मतलब हरदम दिन भर गुरुजी बात करी हैं। तब सही तो बात है, तब अपन आया दिखाया, पीठ बचाए रहे अपन। हाँ। आओ, अरे, आओ, पापा आवत है भैया। जा चाची, तू घर में जा, जा। देखिए, आवत है का? जा, पानी ले आओ, खुद पी। वो आवत है, अब्बे देखा, आवत है, वहाँ देखा, आ बेटा। आज अगर पता चल गवा ना कि कौने लौंडिया से बतियात, तो आज इनके हड्डी गड्डी तूरी डारब ससुर के हम। बहल्ला होई गवा एकदम। रेडी। बेटा, आज तो तू गवा हो। आज तो गयो। आज वीडियो दिखा दे उनके बप्पा का। कौन वीडियो यार? का हुआ बे? वाह, ये चाचा। कहाँ बतियात ही तैं? कहो ना, गुरुजी फोन करे बाबू। गुरुजी फोन। संझा सुबेरे दोपहर संझा सुबेरे तार सारे गुरुजी फोन करत गुरुजी है। ना, मैडम जी मिला रही हैं। नहीं, गुरुजी, अरे। गुरुजी पूछत पढ़ाई लिखाई करत हो कि ना, एक बार पूछा करत संझा सुबेरे। आवाजिया लेकिन लड़की के रही है। अच्छा। कहाँ आवाजिया लड़की तो ये रहे यार? मिला घंटा भर से तोरे लगा फोनवा मिलावत रहे, घंटा तार गुरुजी तू से पूछत रहे चाचा हैं। वीडियो देखा, वीडियो। यार, कौन वीडियो देखा यार, कौन? अरे चाचा, अरे? वीडियो देखा, ला। लाओ, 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 ये ला, देखी तो। या देखा चाची, या देखा। या, ई सारे चुम्मा चाटी करत है, मुड़ी झमका झमका बतियात है चाचा, देखा। नहीं बाबू, वो AI से बनाया हुई है। AI से ना, घंटा भाई बनाया। एकदम हो गया तू वही पार आए, कौनो काम काज के ना रह गयो सारे। पकड़ी चाचा का? पकड़ एका, पकड़ सारे काज इनके हम मारो, मारो, चाचा, मारो, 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 मारो।